कुछ करे के, न धरे के, बस खाली गजर गजर पावत हूँ, ना ले। अच्छा, हटा, हम पीस दे। नहीं, तू रहो, तोहार पीसा खाबे कर। कै दिन? कै दिन? जब जब अरे, आज तू मनसाई के हऊ, आज बनैबू। मनसा, सहूर तो बटबे ना करा, कुछ दिन के तो अइबे ना करू, शर्म तो लागी ना, बनाई तो खाबू। इतना खातिर शर्म खाए बदे जे शर्म करे मर जाए, हाँ, मर जाए। वही लायक बाटू। हाथ तो हाथ लगा के ना महकाई शुरू कर दे। तार मुँहा महकता, अपन मुँहा देखला, तार मुँहा कब महकता है? महकता, कांति करी थे। कांति करत तू बाटू, वही लायक है। कांति है। हाँ, ए या। तोरे इतना मीठा भवाए लागे। तोका खाए बा, खाए तो हमका बा ना। खाब। देबे न करब। हम निकाल के भाग जा। भजिया जे काट ले। बोला चिंता, भाजी नाही। हम अपने मन से काटब, मसाला अपन पीस ले। पीसा। अरे भरोसे थोड़ी ना बाटे। पीसा तो। चलिए अब हम बढ़िया बढ़िया खाब करेंगे मोना। आवा तो होगा, आज अघवाऊ, घबराऊ जी। अघवाऊ बात होता। भाजी काटू जिन। चलत है आज खूब मस्त से बनाई और सब्जी बनाई और का बनाई आज कुछ अलग बनाई। जोन्हरी के रोटी बना तू नहीं मोहनस, बड़ा निक लगे लल्ला कटोरी। जोन्हरी के रोटी और चावल। हम ना खाई जोन्हरी रोटी। हम खाई थे। तोहरे बदे हम बनावे जाओ। मैं एक ठे पोंछ दूंगी मोट के। हमरे कान में टांग मत अड़ावे आवा करा तू। टांग अब है? का? सुने है? हाँ। तू अपने बहिनिया के मंगावत हो? तोसे के बताई दिए? हम सुने तोरे बहिन अवैया है। हाँ, मंगैया है तो। अरे तो खाना बनवे में तू उबियाई गऊ, बहिन के मंगवावत हऊ। कटिया आवत मंगा ली, तनी हेल्प हो जाए ना। चलबू काटे संग? हाँ, तब चलब घर में बनाए, तो चलब काटे में अच्छा लागत है। अच्छा, चला तब। तब ठीक दीदी है। 4 दिन में खेत कटे, जहाँ 8 दिन में कटत रहा, तहाँ 4 दिन में कटे। चला ठीक बा, तब बहिनिया के अपने मंगाई लेबू ना। हाँ, कहबू, अब कहबू, फायदा के मारे कहबू। का कहबू? अरे मंगाई लेबू, तो रच के उ खाना वाना घर में बनाई, और हमरे लोगन अपन आए गेहूं काट लेबे। हाँ। गोरगनो देख ले तोहार बहिन। हाँ, दुआरे मारे कह बाहरे हो गई, लेकिन हमको बाहरे ना जाए दे। अरे बाप रे, बाहरे ना जाए। अच्छा बताओ, तोहार बहिनिया इंद्र के परी हो का? एकदम, देखे हो? देखे हो। का हमहू से सुंदर हो का तोहार बहिन? और का? और का? तो बुढ़ा तो गाल और तार पिचक गए एकदम। तोहरो गाल पिचक जाए। और का? हमारो पिचकबे करी धीरे धीरे। तो सबके ऊपर आज हमरे भी यहाँ हम जानत हई। हम जानत हई तू अपने बहिनिया का करे मंगावत। का करे मंगावत है? देखे, उ सरसों उरसों भय बा। हाँ। गेहूं वो कटही बा। हाँ। सोचत हम नैहरे तोरे होत ना। हाँ, तोरे भरोसे पकड़ी ले सब बैठा बा। तो सोचत हूँ भेजवाओ दे, हाँ, बहिनिया जाए लगी ते का गोरा तोरे चलते। तोरे चलते नहीं, तोर बहिनिया घात में आई दूसरे घर देखा है। जब बोला तू, बोला जी हमरे करवा रहे तब मंगाओ दे, खलिए बाटे। हाँ, खलियार बा। केकरा ये घाटी मनई के केतना जरूरत रहत है, अपने बहिनिया को सरसों गेहूं देवे बिदा बोलावत हऊ। हाँ, दे दे तो का करबू? और कुछ पैसा कौड़ी देबू ही बिदा बोलावत हऊ, और का हाँ, दे दे, अपन कमाई दे तो थोड़ी दे। उनकर कमाई, के उनकर कमाई हो, कैसे उनकर कमाई? अपने सब देत है। केकर कमाई हो, अपने सब देत है। हमरा भाई बहिन ना है, हमरा माई बाप ना है। के कहा तू अनाथ हो? के कहा तू? अब गन्ना पीसू गन्ना लागे अब। गन्ना तो हो गन्ना है तू। चलिए जाओ, वैसे घूर दे बब्बा। बहिन के बोलावत है, बहिन आए इनका। अब बड़े चाव से कहूँ मंगाई है। हमें वो खियाल आए के बस, कुछ दे वही बिना तू मंगावत हऊ बहिनिया के। अब देखत हऊ भाजी ओजी खेते बोआ बिल्कुल तैयार होत बा, हरियर हरियर धनिया, लहसुन, मिर्चा कुल बहिनिया के मंगाई। अरे तोहार बहिनिया बैठ के 10 दिन ही चल जाई, ले दे। बिना खाए के रात जे आवत है। अरे हम कुल समझ गए। समझ का हो गए, समझा तू। समझे गए। अम्मा, इनके पिसबू कैसे खड़ा हो गया? नहीं, तबे तो डढ़िया धरबे करत हूँ, बोलत हूँ। तबे डढ़िया। अटक गया है गटई में। तोहरे गटई में हमका खाए के, तोहका थोड़ो खाए के बटे। सटक गया, वो अटक जाए। हाँ, सटकई दा। हम सटकब, तू अटक जाऊ जाए। हमारे के बाबा तो जा, मोबाइल पर ही रहबू। हाँ। हमारे के जाए खोए। बोला। वो तनी का बनाई, भूखे था लाए के। हम बस दुई ठी आलू काटब। दुई ठी, एक ठी हमरो काट दो। और सुना, दुई ठी आलू काटब और तीन ठी टमाटर। तीन ठी। तीन ठी। हाँ। और टमटरवा, पेठुआ से, जूसवा से गढ़ाई जात। अच्छा, आज बताओ, ये तो देबू है ये, लेकिन तू कौनो बहाने तो हटाए, हम तो मार के देबे करूँ जा। अब है सब्जी बनाई है, अब है देखू तो खाई है, अब तब तोहका हम बताई है। नहीं, हम चाहे जान दो। तनिए दे दू दीदी, रोज हम बनाए तो हमरो मन का सब्जी, हमरो मन का। तो सुन ला, हाँ। दे देबै। हाँ। ये आँखी से देख लिहू, कि आज हम कैसे बनवत है। ठीक। हाँ। अब हमका ऐसे सब्जी चाही। चलो ठीक है, चला बताए दा। आँखी से न देखब, कब मुँह से देखिए। हाँ, हाँ? चला। चला। चला रचे प्याज उयाज काटी। चला, काट देखी तोहरे गुण। फुहरा, फुहरा आवत हिन, बनावत हिन, हमरा बिदा बनाई दिना। ऐसे फुहर की ना, लकर, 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 लकर करिहे, हमरा बिदा बनाई दे। हे धरे तो बाटी टमाटर वमाटर फुहरा। फुहरा धरे है। कहा बनाई मस्त सब्जी, अब बनाई बा खा, तब आज इन्हें देखाई। मैं कहा तो सब्जी बनावत, कौनो औरत के सब्जी बनावत नाही। खाली लबर लबर ये घरे, वह घरे, वह घरे मूड़ा ना आई है। ओकरे बाद जब देखी यहाँ उन खेते से आवत हई है, लबर जबर उसुन के धई रही है। बतावा, हम बहरे बहरे खटी, अइये हम खाना बनाई थे, खाई थे, कौनो औरत का चिल्लाई ना आवत हऊ? अच्छा, चुप रहू, बोलू जी, तू काहे ले आ? बिना छीले अलुआ? बिना छीले। तू छील के बनावत हू ना? हाँ। हाँ, तो आज बिना छीले खा ले दी, ओकर टेस्ट देखा। का चोरावत हो? कुछ नहीं, देखत है। टमटरवा तीन ठे रहा, चटनियो, ये बदे आऊ है, तबे सब्जिया हमार नानी खो जाए। ई का चोराए है? कच्चा ही बड़ा नीक लागत है। तबे तो खरीद खरीद ले जाई तो मलकिन बनी हो। एकरे बाद तू कुल गिन के लाई बैठी हो। नहीं, गिन के ना लेके बैठी। तोरे बिदा सुबह लेके बैठी हम। बोला चीज करा तू। अच्छा, आई हो ना, तो के यार मटर हमार धो देता। ला काम नहीं वाले आए तो हेल्प करावे। हाँ, धो दे, धो देता। हाँ, जात है। तनके धोवा। बढ़िया से धोवा, तब बहाए हम बनाई। अब खा, हमरे भूख बहुत लाग बा। ना तेरी भूख लाग बा, कौनी दिन से हम खाना बिना, ए छोटकी खाना दे दे, छोटकी आग ना दे, हमका ऐसा खाना बनाई दे दी है। अब बनावत है, खाए के मारा आगे पीछे, आगे पीछे। अब तब ले आए, टमाटर में ना चोराई दे। यही में आए, आगे पीछे, आगे पीछे लाग। अब है बताई थी। बताई थी। मैं आज खियाऊ, खियाई के अगवाऊ आज। ए छोटका! हाँ दीदी। अरे यार, बात भी, सब कह के भूखे सही तो हर आलू ना धोवन। मौके से लइटियो पाई गयो तू, हमार अच्छा, सुना। चूल्हा फूके पड़े। ये टमाटर ना, सही रसिया काट देता। तनी काट द रसिया, हरा हेंग काट के ले आवा बढ़िया से। हम बनाए चाकू के मारा कि गमला का फोड़ा? नहीं चाकू। थोड़ा बहुत बनवा तो तू धरे हो, हम तो पूरा कुछ खोल देंगे। ए दीदी, बड़ा नीक के महकत बा। हाँ, महकत बा, खाबू? हाँ, बहुत बढ़िया खुशबू आवत बा। खुशबुआ लेबू। हाँ। खाली खुशबुआ लेबू। सहूर के बाय ना कछो के। आ टमाटरवा काटे के ना सहूर भगवान देहे हैं। अरे चकुआ ही ना चोक बा, का करी? अच्छा, ठीक बा। ला, देखो। जब हमरा भूख लग जात है ना छोटका, हाँ। तो हमार घर मन करत है, हमका भले काम करे चाहे हम नहीं खाई ना बा। अरे का हम राक्षस सोचत है का, तो का खाए ना? तो का कहाँ जात रहो? अच्छा तू बतावा। हाँ, हम कहाँ जात रहे? हाँ। हमरे जब भूख लागत है, हाँ। तो हम ये सोचित है, हाँ। कि भले हमका काम करे को, हाँ। लेकिन हम मस्त से बनाई और खाई। सच्ची? सच्ची, तोहरे नहीं लौधा पना थोड़ो हमरे अंदर बाय। हाँ, अब का हुआ, अच्छा अपन कर दो ला। हाँ। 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 भाई देखा, खाना बनावत ही तो कौनो और कुछ जनाते ना तो है। खाली बस। ये। आ जाइए छोटको ना। खइहैं सब्जी हमार, थोड़ा देब उन्हें खइहैं, तब उनके समझ में आई जाई, हाँ, कैसे बनत है खाना। हम का सोचत रही ना, जैसे हमरे केथो सहूरवे ना हो, जैसे आम भस बनाई धर दइहैं, वैसे हम खा लेबै। जात है अब चुरी, किचन के दरवाजा बंद कर देत है, जात है मस्त से देखब गाय वाय हमार खाए बा कि ना, और वहाँ से आई तबले हमार सब्जी होइ जाई, चावल लेबे, ओके बाद खाबे मस्त से। गइन का, देखी इनका सब्जिया, गइन। मोटकी भैंसिया हमके फुहर बनावत रही है, आज का बताई थे। आज इनका सब्जी खाए के अगवाए, हमें फुहर बनाई, सब्जी ना नीक बनाए रही ने। रुका। अब मजा आई। खा सब्जी। जिंदगी भर हम जब से उतरी आई, बनाए खियावत चली आए, क्यों कहियो फुराएस ना मैं खाना भी। पानी ना, पानियो झोंक दे तो। ले। अब अइहें खइहें तब पता कैसे तोपा रहा, ऐसे कैसे, ऐसे। अब पता लागी। हमरा फुराई ना, आज मोटको खाए के गइहें त पता लागे। खाए, आज गाय खाई ले। कोयर निराई देई, आ गाय कोयर ना देई। ओकरे बाद चली खाना खाई, भूख बहुत तेजी लाग बा। अब इहे मन करत बा हमार कि बस कितने जल्दी खाना खाई और खाब, ओकरे बाद वही धर ओढ़ के, छोड़ ओढ़ के बर्तन हम अपन चली जावे। वहीं जौन बाटी ना अपन मजी है वही है। जब देखा तब ला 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 ला। खाना खाए ले, खाना खाए के। हे दीदी, का? तू यहाँ आओ, खाना खात हऊ, आ जा, तो सब्जी उब्जी जर जाए, जा। जर जाए तो मोटका भैंसिया में बाटी देख ना पावत हो, का हम जाए देखा, हरदम भगाए देत हऊ, का हाँ, तू जाई हम? छुइबो जिन करू, आवत हम खाबो जिन करब तार, केथा लायक बनावत हो। ला, तू खा, अब हमहू चली रच के खाई होई। ए जने गाड़ी पीछे, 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 पीछे पोछ पकड़े हैं, गई फिरो। खाली यही है बस। हे दीदी, यही है, कत्तो गए ना आई। हाँ। जा, जा देखा, जा सुलुक जाए, वही तब भवाते रह जाबू, हमरे बस के ना बा। हमें तू कह दाई दूर दूर आए दू, हम तो में भाजी खाब, न तोरे भाजी के लगे जाब, न तोरे लगे जाब। अरे हमार सब्जिया जरा तोरा तो ना आए बा। अब सब्जी मस्त होइ गई। अब चलत हई खाबै। अब चली थरिया में चावल वावल निकाल ले, तब खाई। रसेदार सब्जी बनाए, एक नंबर के बस। अब है तब समझ में आई उनके, ऐसे खाना खाए जात है। हैं, बैठहू ना हमरे सबुर बाटे। अबे छोटकी देखा तो तुरंत टोकत, ऐसे बैठ गया था खाना खाए। एक नंबर की सब्जी हो। ये कैसन सब्जी बा तोहार? हैं? कैसन बाटे? एकदम मस्त सब्जी, का सब्जी बना बा। आज देखा सच्ची? सब्जी और तब नमक वमक बराबर बा? एकदम बराबर। बा? बा का, एकदम तू खाई ऐसे कैसे हो सकत है? का भाई? अबे ना, वैसे जैसे कि तू रोज ना बनाओ। ये तू रोज ना बनाओ, तू रोज हम ही बनाई थे। अरे बहनी, रोज ना बनाई, तेकर मतलब हम खाना बनवही ना जानी? ऐसे कैसे कह दे तू? हम तो ना आए रहे, एमा नमकवा एक चम्मच, डेढ़ चम्मच कैसे भरे होई? नहीं, एक बात हमरे समझ में ना आवत बा। का दीदी? नमकवा तो नहाई ना रहे। नमकवा ना नहाए रहो? हम जानत रहे तू ना नहाए हो। अरे चुप रहा, हम जानत रहे हम नहीं सुना पाई। हम आए चीखे, हमके देखी सब्जिया कैसन बा। हाँ। नमक ना रहा, हम ना आए रहे। हमें कुल मालूम बा, हम कुल सब्जिया बना, नमकवा ये हमारा ना नहाए, हम जानत रहे तू लोहखर है। नमकवा डलबी जरूर, आज चाल चूल करबी जरूर, यही से हम अपन